दुआरा पे बैठल रोवे बेटी के पापा, अरे मामी आंगनवा के बीच रे ललनवा, डोलिया पकड़ रोवे बीरन भैया रे, आजु बहिनी भइलू पराई रे ललनवा। हे बड़की अम्मा, जब तू हमरे नाईं छोटकी रहिउ तो 10-10 रुपया मांगत रहिउ? नाही, हम 100-100 रुपया मांगत रहेन, 10-10 रुपया नाही मांगत रहेन। हाँ बड़की अम्मा, सही कहती हा, तो साइज के हिसाब से मांगत रहिउ अबू। अब हमार साइज तो इहे बा, तो हम ही मारे 10 रुपया मांगित है। हज्जा कटऊ नहीं के ऊपर परत हौ, मने हम ऐसन शुरू से रहेन है। दादा रे दादा, माई रे माई, इतना हम सुंदर के रहेन, गोल मटोल के रहेन कि तनको जो हवा बयार चले तो हमरे माई कहे कि बहिनी का अंदर का होई जा, नाही तो अब्बे जौन है उड़ जाबी। तोहरे नाईं हम नाही रहेन है, तोसे बहुत सुंदर रहेन है। फुरे बड़की अम्मा कहत हया, हमें ऐसे काहे लागत है कि तू झूठ बोलत हया? अरे तोहका पिपरवा पर कई बरम पकड़े, अब्बे तोहका हम यहीं हुरिन दियब। अरे नाही बड़की अम्मा, गुस्सा ना, एक जनी और हईन तोहरे के नाईं मोट के, वनहू इतना लंबा लंबा फेंकत हिन कि हम बटोर ना पाई, तो हम कहेन तू झूठ बोलत हो अबू। हज्जा कटऊ भगवती धरू भागिन जा, नहीं तो अब्बे यही लुकड़वा छुआउब ना, अब्बे जरते भगवा तू, या तो चला जाया हियाँ से। हे बड़की अम्मा, भगावा ना, बहुत जोर भूख लागी बाय, जौन बनावत हुआ ना हमें दे दिया, हम खाई लिए, बहुत जोर भूख लागी बाय हमरे। अबहीं इहे करैला छौंकेन है, और इहे उतार के धरेन, और इहे रोटी सेकित हैन। अबहीं बहुत टहली बाय हमका, अबहीं तू चला जा, बादी में आया, ठीक है? अरे होई देखा, अरे राम हो, ई कैसे हम भुलाई गेन। तोर बड़के बप्पा जौन है हुआँ बेरन डावे गा है खेते, हमसे कहिन कि चाय पानी और भूजा लेके आयु, और हम देखा भुलाई गेन। तो बड़की अम्मा लावा खरमिटौना दे दिया, हम जाई बड़के बप्पा के दे आई। नाही दादा, तू रहाई दियो, हम ले जाके पहुँचाए उबे। तोका एक से एक बार देहे रहे नहीं गे, रहिए में खरमिटाव कई लेहे रहे है। अरे बड़की अम्मा, वही दिन भूख लाग गई रही तो खाई लेहे रहे, आज ना खावे। नहीं नहीं, तू रहाई दियो। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, आई गई, आई गई भतार काटो। जैसे कुछु नीक नेउर बनाओ, बस का जनी कहाँ से महकत रहत है, चली अइहैं। अबे अइहैं जो कहिहैं कि बड़की जिज्जी बहुत जोर भूख है बल लागी बाय, लावा दे दिया खाई लेई, ठूस लेई। ऐसे एक दिन सहिंदा बनाए रहे रे, तो ललका और दखिनहा दोनों जनी फाट परी रही हैं। अब केतनो कम दिए तो दू दू ठौरे से कम थोड़ो आवत है, वही में जौन है चाहे अपना कमी पड़ जाए, लेकिन इनके सबही जो देख लेइहैं तो राल टपक परत है। अरे बड़की अम्मा, चिंता ना करो, अब्बे देखो, अब्बे तोहरे समस्या के समाधान हम निकाल देबे। ऊ कैसे ललुआ? लेकिन बड़की अम्मा, 10 रुपया दिए के पड़े, तबे हम करब ई काम। अरे हाँ ललुआ, चिंता ना कर, चिंता ना कर, हम तोहका 10 ना 20 रुपया देब। तब ठीक बा, रुका। बड़की जिज्जी, कहाँ है हो? कहूँ देखात ना है ये हरिया। अरे बहिनी, यही चूल्हवा के लगा है, आज गैसिया खतम होइ गई रही, तो ये चूल्हवा बारे है। अरे मोर जिज्जी, का जनी का भले है वो, बहुत जुअर गम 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 महकत बा एकदम बहिरवा तक का। हम कहेन जाई अब बड़की जिज्जी से मिली लियाई। बैठो ललका बहिनी बैठो, इहे जौन है सुबेरवा जैसे चाहवा बनाएन है वैसे गैसे भुक्का दे बुत गए हैं नैनी, वही में देरी में देर और होई गए तो चूल्हा बारे परा। तोरे बड़कऊ जौन हुआँ बेरन छीटे गवा है, ओनहू के चाय पानी नाश्ता नहीं भेजवाए पाएन है। हम कहन जल्दी जल्दी लाव खाबा बनाई लेई, तब इकट्ठा लेके जाई सब। कुछ बहिनी नीक नाय बनाए हैं, इहे करैला बनाए हैं, इहे मोटकी धमक्की रोटी बनाई थे। अरे जिज्जी, हमहू आई थई करैला रोटी खाए। हाय रे मोरी मैया, हाय, ये सब कहाँ सूंघत चली आई दादा। आओ दखिनहा बहिनी, आओ, काहे न खवाउब? जौन बहिनी नुहन रोटी बनाओ, काहे न खवाउब? हो, तो ललका जिज्जी आई हैं। लियो बड़की अम्मा, हमार तो काम आसान होई गए। तू हमसे कहू कि जा ललका दखिनहा के बुलाए लाओ, अपने आई गई ना, हमका बलवहू न जाए के पड़े। काहे रे ललुआ, ही काहे का? काहे बुलावे जावे के परत? अरे ललका चाची, बड़की अम्मा घर में गई, हमसे कहीं नहीं देखे रहा, कुकुर ना आवे पावे। अब हम जौन है हमार दोस्त आई गई, हम आमा बाजी गए, अब कुकुर आइस पिसनवा जुठार दीस। तो बड़की अम्मा कहीं ना बेटा फेंके के परे, हमका देरो होत बाय, अब काउ करी? तो हम कहन परेशान ना हुआ बड़की अम्मा, अब्बे ललका दखिनहा आई हैं, तो वनही खवाई दिहु, और वनहू खुश होई जइहें, और तहार मेहनतियो न डारी जाए। अरे रे मोरी मैया, का बड़की जिज्जी, इहे अब कुकुरन बिलारी जूठ खवाबू मरे सबका? हाय रे मोरी मैया, हम नाय जानेन, इहे अब ललुआ कहत बा कि यहाँ पर पिसना जुठा रहे, हमें का पता? और हमें एकरे बात के भरोसा नाहीं न तनिक भर। ई झूठ बोलत हुए, तोहरे सबही खाइ लिया और एकरे बात न जा। अरे बड़की जिज्जी, लल्लू कहत है कि कुकुर जुठारे बा, तो जाओ नहीं लल्लू खवावा, हम न खाब भैया। अरे ललका चाची, थोरे थोर खाइ लियो, हमरे सब केतना खाबे। और बहुत बढ़िया रोटी और करैला के सब्जी बनी बा, एकदम धमकौआ रोटी, लाल लाल चूल्हा पर के। यस गैस कभो न बनाए पउबू। नाही तू खाओ, हम खाब ना। अरे मम्मी, अब कुकुरा हमार मुँह चाट लिया तो मकई चाट ली थी, तो हमार जूठ काऊ बराई। अब बड़की जिज्जी, हम तो सोचेन चलब दुइ रोटी खाइ लेबे, मोट मोट बनाई है यू, अब बहुत नीक लागत तोरे हथवा के। अब लेकिन अब खाए लायक है ये नहीं ना, तब अब हम खाब ना जिज्जी। आय कहा दे तू ललुआ का, ओकरे बात पे तू लेके जात हियो, हे? झूठ मूठ कहा करत हरदम में, ओकरे बाती पे ना जा, और खाई ले दू दू रोटी। आ नहीं दादा, बड़की जिज्जी, हम तो ना खाबे, चाहे जे खाए। और अब जिज्जी मना ना कहत बाटे, अब जब बताए दीस, ना बताए हो तो चाहे खाई ले हुए तो, लेकिन जब बताए दीस तो अब कैसे खाई? अरे ललका चाची, खाए के तो देखा, बहुत नीक बना बा। अरे भगवती धारू, तू इहे जूठ मीठ खावा करत है ना, तो इहे दूसरा खवउबा तू। अच्छा जिज्जी, अब हमरे सबका चलाई दिया भाई, अब घरे कुछ बनावा ना परबे करे, नाही तो कैसे पेट पूजा हुए। अब हियाँ बड़ा अरमान लेके आए रहे हैं, नाही मिल पावा, तो चली कुछ नून रोटी कुछ बनाए ली हमहू। अब कहत रहे ललका दखिनहा कि खाई ले तो यहीं, लेकिन अब काव करी भाई, तोहरे सबके मने नाय परत बाय, तब काव कइ सकी थी। अरे कौनो बात नाय ना जिज्जी, माखन अलावा फिर कहियो खाई लेबे। ठीक बा बहिनी, चला फिर हमहू देर होती बा, हमहू जाई खेते। ठीक बा जिज्जी। हाय रे ललुआ, तै तो बहुत बढ़िया जुगाड़ लगाइस रे। हम तो जानी तो लल्लू नाम बा त लल्लुए लाल है इसते, लेकिन तोहरे बड़ी बुद्धि आज जागी आई। अरे बड़की अम्मा, ऐसे हमका ना समझा, हम बहुत काम के हई।